का बात बा हो हमार चंद्रमुखी, कैसन बासी फूले के नइया मुरझान बैठी हो? जीजा, आ तोहार चंद्रमुखी जब तक चाँद न देख लेही तब तक ऐसे मुरझान रही। अरे जब तू बाहो घरे में त चाँद देखे के इंतजार कैसन? अरे सड़ुआइन, तू का कउनो पूनम के चाँद से कम बाहू? हमार मतलब आज ऐसन का हउए जौन चाँद देखे के इंतजार होता? ला हला ला, ई करम देखा ला। इनके पता ही नहीं आज का होए और हम इनके बिदा सुबेरे से भूखी बैठी है। भगवान दुई ठे हाथ गोड़ देहे हैं, कब खुद से नाश्ता बनाई लेत जावा करे। कुल काम हमरे भरोसे रखे रही, आज जाइके अपने हाथे बनाई ले। आज हम खाना न बनाउब और न खाब, आज हम व्रत है, तोहे बिना, तोरे लंबी आय बिना करवा चौथ व्रत। और एक तू भकचोनर मनसेधू है कि तोहे कुछ पता ही नहीं। जे मुर्गा बने भला ऊ का करे याद रखे। उधरिया मुँह कइके का फुसुर फुसुर करे है? मम्मी, पापा कहत हन बटुआ कटत है जेकर जौने दिन, उ दिन का करे याद करे क्यों? ओ माई माता, गुड़ खा के मर जावा। एक ठे हम पागल है जौन भूखी प्यासी बैठी रहित है, इनके व्रत करित है और इनके पैसा पड़ा रहत हमेशा। का खाक व्रत रखत हिन? साल भरे में 364 दिन हमें जिए नाहीं देतिन सुकून से, और एक दिन चैन से मराऊ नाहीं देतिन। हम खूब अच्छी तरह समझित है, शॉपिंग करे और पैसा खर्च करावे के फंडा होई कुल। पापा, शॉपिंग के फंडा का कहत है, हमें समझ में नहीं आवता। कुल बात ऐसे आसानी से न समझ में आ जाए बेटवा, बाप बाप होत हैं, समझा? ठीक है मेरे पूज्य पिताजी, क्या आप शॉपिंग का फंडा मुझे बताने में मदद करेंगे, ताकि मैं इस फंडे के अंडे को तोड़कर कोई तोड़ निकाल सकूं? बेटवा, ई माया जाल में जे फंसा, उ कभो नाहीं निकल पाएस। लेकिन ठीक बा, हम बताई देइत है। देखा बेटवा, एक त व्रत के दिन खूब ढेर सारा शॉपिंग करावा इन्हीं सबे के, त तोहार उमर लंबी हुई जाए, फिर जिंदगी भर शॉपिंग करावा। आग लगे धुआं फूटे तोहरे पैसा में, हमें नाहीं करे बा शॉपिंग वॉपिंग। अब हम चले ठुसे। बस, देखा बेटवा, इहे इनका सबक हथियार बा। जैसे ये ठुसे चलिहीं, माने हमार नाश हो जाए कुल। अरे का जीजा, तोहू गजब बा है। आज एक दिन दीदी के दिल दुखाई दिए, लिया जाए के खरीदारी करवावे चाहे। हाँ, हाँ, काहे नाहीं? चला, तुहू चला, तुहू खरीदारी करवाई दी। कौनो जरूरत नाहीं बा हमें खरीदारी करवावे के, हमें शौक नाहीं बा तोरे साथे बाजार हाट करे के, खाली पूजा के सामग्री के पैसा दे दे बस। अरे वाह, ई तो बहुत बढ़िया बात बोल दू। अच्छा बताओ, पूजा के सामग्री बिना कितना पैसा चाहे? 100, 50? ज्यादा नाहीं, बस 10,000 रुपया दे दे। का? अरे दादा रे दादा, 10,000 रुपया? हाँ, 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 हाँ। अपने आप को संभालो पापा, इसे इन्वेस्टमेंट समझो। जब आपकी उम्र लंबी हो जाएगी, तब मौसी और पड़ोस वाली आंटी को लाइन मारते रहिएगा। को हो ददई, 10,000 रुपया के सामान लेबू? आखिर का का खरीदबू तू? नया चूड़ी लेवे के बा, नया साड़ी लेवे के बा, नया सैंडल लेवे के बा, नया बैग लेवे के बा। लेकिन भगवान, साड़ी, चूड़ी, कंगन, ई सब तबे तीज पे खरीदे रहू ना? और पहिले से कुल एक अटैची साड़ी भर के धरे हो। उ कुल साड़ी हम पहिन डाले, पुरान हो गया बा, उ कुल पूजा में ना यूज होए। जब हम इतना पुराना है और इतनी बार यूज किया गया है, तो हमार पूजा हो सकत है, तो पुराना कपड़ा पहिन के काहे नहीं पूजा हो सकत हैं? बोलो। हमसे ओसे कुल नहीं मतलब बा है, पैसा देखो दे नहीं तो। हे देवा, अब हम इतना पैसा कहाँ से ले आई? काश ऐसे कोनो व्रत होत कि पति पत्नी भी व्रत रहतेन। तो पापा, आप भी व्रत रखते उस दिन? अरे नहीं बेटवा, वह दिन तो हम मस्त एकदम तंदूरी मटन खाई। हमरे इतना चिकन फिकन खाए से वह दिन तो हम अमी सलट जातिन और पूरा खेल खत्म हो जात। बकवास बंद करा और पैसा निकाला। हाँ, हाँ जीजा, जल्दी पैसा दा ना, अबे हमें से बाजारो जाए के बा है, पूजा के सामान लेवे के बा। अच्छा, तोहू व्रत रखत हो का? हाँ, तबे तो दीदी इतना पैसा मांगी है। अच्छा सड़ुआइन, वैसे भी तू केकरे हाथ से पानी पीबू? केहू आवत का? अरे जीजा, तोहरे रात में हमें केहू और के का जरूरत बा? तोहे ही हमें पानी पियाई दिए। ऐसन बात बा सड़ुआइन, तब ला हमार क्रेडिट कार्ड और दोनों जनी जा शॉपिंग करके आवत जा। अच्छा, कुछ देर पहले तो पैसा ना निकलत रहा, अबहीं क्रेडिट कार्ड निकलत है। एकर हिसाब तो जरूर लेब। चल रे ललकी। अरे कल्लू बेटवा, तोहार अम्मा जात जात कौने हिसाब का बात कही के गई है? देखिए पापा, मुझे ज्यादा तो नहीं पता, लेकिन इतना बता सकता हूँ, शाम को आपकी पूजा होने वाली है। आवा, आवा पतिदेव, कब से तोहार इंतजार करत है। वैसे भी जीजा, हमरे एक बात ना समझ में आवता कि मेहरारू लोग अपने आदमी के पतिदेव काहे कहत हिन? अरे सड़ुआइन, जे अमृत पियत ह ओके देव कहत हिन, और जे विष पियत ह ओके महादेव कही जात है, और जे कुल विष पी के अमृत के समान बना रहे ओके पतिदेव कहत हिन। अब आपन भाषण देब बंद करे और चुपचाप इधर सामने खड़ा हुआ, तोहार पूजा करे के बा। हाँ, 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 हम तो घरे के कुल काम धाम कइ दिया, त अब कैसन पूजा हमार होए? अरे बकलोल मनसेधू, हम ही पूजा के बात करत करत है। अब मनई नाईं चुप मार के खड़ा रहा। अरे बड़की जीजी, बड़े जने गजबई बाहिन। अरे दखिनहा बहिनी, इनके जब ऊपर वाले बनाए होइहीं ना, बड़े फुर्सत से सोच समझ के बनाए होइहीं, ऐसन कुठारी मनसेधू के। अरे जीजा, ई कैसन कुकुरन की नाईं इधर से उधर दौड़त है? अरे सढ़ुआइन, जब हम अपने हाथे से तोहे पानी पियाउब, तो कुल रसम पूरी करब जरूरी बा ना। आरती सिर्फ पति के उतार जात है। हाँ, पता बा है, शादी के बाद औरत लोग पति के आरती उतरबे करत हिन। देखा, आज करवा चौथ हो, ई मत सोचा कि जौन मुँहे में आवत तौन बकर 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 बोले जाई और चुप मार के खड़ा हो जा, नाहीं फिर जाने रहा। अरे आज ई कैसन हरकत करत है? अरे ललका हमार साली हिन न, और साली आधी घरवाली होत हिन। देखा, अब फालतू बकवास मत करा, हमसे बर्दाश्त नहीं होता। अब चला जल्दी से हमें पानी पियावा। अरे पानी का पीबू, कहा तो उठाए के तालाब में फेंक देई, जिंदगी भर पीते ही रहा हुईं। आपन ई बकवास बंद करा और जल्दी से हमें पानी पियावा। काश ई करवा चौथ रोज रहतई और हम पति पत्नियन के पानी पियाइत रोज। वैसे भी तू लोग हमें सब एक बराबर पानी पियावत हो, हम नाके में दमो के हेरात जात हूँ। अच्छा, तो हम तोहरे नुकुरा में दम करे है। करवा चौथ के वजह से हम आज बोलत नहीं है, तो तू कपारे पे चढ़ गए है। रुक, तोहे अबे बतावत है। अरे जिन मारो, ओह, मत मारो, मत मारो, बचाओ सढ़ुआइन, बचाओ, बचाओ, अपने बहन को बचा ले। आज करवा चौथ हो, जिन मारे। हाँ जीजी,